भैया का नहीं कहाँ गई, नाहीं कि आई। अरे, मुन्ना, गलती ना करब दादा, वो छोड़ब ना दादा। अच्छा चला ठीक बा, जब तोरे सब बतावा, एक जने कहे रहन, एक एक घास साफ कर डार्या, जौन बे का गोड़ डरा, अउर हमार धनिया बोए के बा। हमहू गए रहन चाय पिए, चाय पी के लौटा ही, अउर हमार कहूँ देखाते ना है, कहाँ है, कहाँ ना है। बतावा, वही मेहरारू के साथे बैठ के वही ससुर गुलछर्रा उड़ावत होइहैं। चलत ही अब देखी सरऊ का, बताई थी हम। जब से तू नैहरे से आ हऊ, कहियो गाना सुनाए हऊ ना। और आज तोहरे मुँह से गाना सुने के मन कहत बा, बहुत नीक गनवा गावत ही हो, तू सुनाई न देती राजू। तो सुनाई? हाँ, हाँ, गाना सुनावा। पिया बेची झुलनिया तू कार लई दा, पिया बेची झुलनिया तू कार लई दा, कार लई दा हो राजा कार लई दा। वाह। पिया बेची झुलनिया तू कार लई दा। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। चाही ससुरवा का गिरव धई दा, अरे चाही ससुइया पे लोन लईला, पिया बेची झुलनिया तू कार लई दा, पिया बेची झुलनिया तू कार लई दा। ई काव कहत हिया, हम अपने अम्मा बाबू के बेच दी? अरे गाना कहा गाओ तो हम गाना गाए दिहन। अच्छा, ई गाना में बा। हम तो कही फुराई कहत हिया कि अम्मा बाबू के बेच के ते जौन बा कार लई दी। हे सुनती है? हाँ, बताओ। अरे यार, बहुत बढ़िया गाना गायू तू, फिर से एक दाएं सुनाओ। फिर से सुनाई दी? हाँ, फिर से सुनाओ भाई, मजा आई है। अरे चाही बुढ़ौना पे लोन लैला। बहुत बढ़िया गाना तू सुनावत ही। हाँ, ये तुम्हें कहे रहे ना, खेत गोड़े के बा, खेत गोड़ के हमार धनिया बोए के बा। कमवा किहा ऊ? दादा भुलाई गए ना रे, फांसी दे है का हटौआ तंची? अरे आसिन फांसी ससुर जवन बा, तू मेहरारू से गाना सुनत है और कहा थी बुढ़ौनो बेच के कार लई जा। अरे दादा, तो वही जवान है, गाना वाना न सुनब तो का करब? गाना ना सुनो, उठ, उठ, पहले जा कुदार उठाओ और चल के वो का खेतवा गोड़ा, वो खेतवा के गोड़ी? दादा, दोपहरिया होइ गए, हम कैसे हमार खेतवा गोड़ा? दोपहरिया हुए चाहे संझैया हुए, जब तुम कहे रहे ना कि सुबेरे जाए खेत को का गोड़ दिया, हमार धनिया बोए के बा, तो तू गबे ना किया, तो हियाँ मेहरारू लेके गुलछर्रा उड़ावत है, और तू हियाँ खड़ी होके जौन लखत ही हो ना। अरे जा तो जा ना, अब बोलिए दादा, जा। फूलमती के लेके आया है, हरदम बैठा रहता है, कुछ कुछ ताका करता है, दोनों जने बतियावा करत है। तो का करी दादा? कुदाल उठावा, जा खेत गोड़ा। जब अउबा तब बरबराते रहबा, जब अउबा तब बरबराते रहबा। नहीं। एक काम बताए रहबा तू। काम न बताए रहा है। जात है, का घुरत है? चले जा, चली देखी उन्हों कहूँ गुलगुला छानत होइहैं। अरे, तू ये का करत है? मोबाइल देखत है? का करी? आजकल सब जौन बाटे, सबके मेहरारू वीडियो बनावत ही और इंस्टाग्राम पे डालत ही और सब वायरल होत ही। हमरो वीडियो बना। तोर बना दी? हाँ, हमरो वीडियो बना, हमहू नाच के डालब, हमहू वायरल होबे। हाँ, लेकिन दांत न चलू, बढ़िया एक्टिंग की हो। तुका हम हरदम दतवे चियारत लागित है। अब पता न का उसे दिखाई पड़त हूँ मैं। ला, हाँ, नाच। बहुत बढ़िया, लेकिन करी, हाँ? हाँ, ठीक है। हाँ, चालू करा, हम नाच। हाँ, एकदम रेडी है। चला। चला। हाँ, हाँ। हाँ। अरे, बहुत मजा आवत बा। हाँ, बनाए रहा बढ़िया से। अरे भाई, मजा आ जात बा। हाँ, और ठुमका मार पड़ी। हाँ, हाँ, और ठुमका। अरे, मजा आ गया। बार बहादुर, एकदम तू जमा दे हो। बन गई वीडियो। जैसे कह दी, ले। लाओ देखी तो। अरे, कैमरा मैन होई। अब मजा आता है। हाँ, हाँ। ई का कह दिया? का हुआ? ये तो बढ़िया हम वीडियो बनाए रहे ना, तू आपन बनाइ लिहा। अरे भाई, गलती हुई। भुला गए। गलती ना, तू जानबूझ के करे है। बताओ, ये हम होई? अरे। ले फिर से बना। ले, हाँ, अब की पीछे के सीन आए। ले, अब की जो दाँत चियारा, तो जान लिहा। नहीं, नहीं, अब खैर ना बा। हाँ, हम पूरा नाचत है और एकदम, हाँ, चालू करी। कैमरा तो ये थुथुरा दे दी। अरे थोथना ना धरा, तू ऐसे ले रहा है। अच्छा। हाँ, बढ़िया करे चाहिए, अगर बढ़िया ना आए भाई, वायरल ना भए ना तो ठीक ना बने। नहीं, नहीं, बढ़िया। हाँ, बनाओ, हाँ। नाचत है। बलम हो लई। चली देखी, एक जने ससुर गए, लेकिन एक जने के ना पता बा का करते हुए तो गाना सुनत रहे। बलम हो लइउत्या तेल गमकउआ। छछुनरऊ का करबू तेल गमकउआ। आ तू ससुर कहे रहन खेत गोड़े का, आइ के हियाँ जवन बा मेहरारू नचावत है हो। अरे दादा, ये नहीं कहें खींच दा तो हम खींचत है। का ई मेहरारू नचावे ताई लाही? और एक जने कहे रहन है जौन बा चला गोड़ा, तो बैठ के मेहरारू से गाना सुनत रहे, और तू आइ के हियाँ अपन मेहरारू नचावत है। अरे गलती हमार हुए, इनका सारन का नीक नीक मेहरारू का लाए दिहन, अपने जीव के जंजाल बांध लिहन। एक काम करता, जा फुलवा उठाओ, फुलवा उठाओ, खेतन चल। आ तो का बिलार अस लखतिया, गोलगप्पा अस तहारी है, ये कबाड़ के ना, चल बोल। इतना खर्चा कइके ला है, और तोहरे सब हियाँ वो नाच नचावत है, वो बैठ के उनके भजन सुनत है। सबके मेहरारू तो बनावत है वीडियो। अरे सबके मेहरारू बनावत है ये, हमरे घर के मेहरारू ना बनाइए। ई बुढ़वा इतना हरामी बा कि हमें सोशल मीडिया पर वायरल ना होए दे। एकर यही एक मकसद बाटे। हम वीडियो बनाई थे तो एकर जलन होत है, जलन। ई सोचत हमार पतोहिया वायरल हो जाए तो हमें खनवे बनियन दे। लेकिन हम तबो वीडियो बनाई, चुप्पे चुप्पे बनाई वीडियो। बतावा, इतना घाम में खेत गोड़ाए जाए अपना, अपना जइहें बंसी दुकान पे बैठ चाय पीहें, वहीं गचर गचर छटिहें, यही घाम में मरी हुई जौन बा। ए, रुका। का भाई? जात तो हया, हाँ। लेकिन संझक जल्दी से आया, हमें तुसे एक ठे बात बतियाए के बा। वो कौन बात है? अरे, वो बहुत जरूरी बात हुआ, का बतियाए बिना बहुत जरूरी बात है, यह जान ला। अच्छा, ठीक बात है। हाँ, जल्दी आया। ठीक बा, जात ही, जल्दी आओ। अब देखा बुढ़ऊ साथे हम काव करी थे। चलत हई दीदी के लगे, अब उनसे जौन बाटे तीना पाँचा लगाउब, और जौन बुढ़ऊ हमार आज इतनी नरक करे, हमार झोंटा उखाड़ के हमें मारे है ना, अब वह हमरे निगाह पे चढ़ गए है। अब जौन बाटे हम उनका बिना ठिकाने लगाए लिए हम दम न लेबे। बताओ उनका इतनी बड़ी औकात कि वह हमका मारे, वह हमें वीडियो न बनावे दई हैं। रुका बुढ़ऊ, अब हम बिना तुहका ठिकाने लगाए दिए हम दम न लेबे। का छोटका, तोहरे मुँह 12 बजे बा? 12 ना कहबो, 13 बजे बाटे। अब जौन बाटे दीदी, हम अलगे रहबे, हमें कदा अलगे, हम एकमा न रह पाई। हमहू अलगे रहब बहिनी। तू अलगे रहबो? हाँ, बुढ़वा हमार एकदम नरक कर दिए बाटे। हाँ दीदी, सही कहा तू, आज बुढ़वा एकदम हमरे साथे एकदम हद पार कर दी। ए बहिनी। हाँ दीदी। वनहू सबका आवे दिया। हाँ। वनहू सबसे राय सलाह ले लिया, देखा उनके सबके का विचार बाए। उनके सबके विचार हुए चाहे ना, हम तो भैया अलग हो तो अलग हो। चला ठीक बा। हाँ ठीक बा। हमहू अलग होई जा। आवे दा। अरे, आज तो बड़ा तारीफ बात बा, दोनों जनी इकट्ठा कैसे बैठी है हो? करे, कैसे मुँह लटकाए है? का बताई, तुसे का बताई, तू तो कुल देखबे किहा अँखिया से। हाँ, देख्यो तो, ओहो दादा। हे, बुलकाई है। अरे, तोहरे कुछ लाज लिहाज बा कि ना? का भे भैया, का भे? अरे का भे भैया, ऐसे मुँह खटारे खड़ी है, जौन में का वीडियो बनवतिया है? हाँ। लाज सहूर सिखा। अरे वैसे ना आया है। तब कैसे आया है? दीदी हम अलगे रहब। ये अलगे रहिए तो हम एक मारब, हमहू अलगे रहब। ओहो। हाँ, यार। हमरे सबके इहे विचार रहा। बहुत बढ़िया बात। अरे भैया, तोहरा सबके इहे विचार रहा? हाँ। तो ठीक बा। अब ये सोचत है कि अलग होइ जाई। आवे द बुढ़ऊ का। अब देखा उठत बैठत पार, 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 पार ससोर लगाए है। हम कहत है खाब जियब भारू कइ दे। ए भैया, एठी ले हे कटवासा बटाई बझा ले खट से। अरे का कहत है, हाँ, हमार तो गटई टूटे से बची बा कइ दा। अरे भैया, आज हमार बरो उखाड़ उखाड़ मारिन है। चला ठीक बा, आज आवे दादा का, हाँ। तो उनसे कहब कि भाई अब हमरे सबके कमरे में बन बेटे अलग कर दे। हाँ, हाँ, बढ़िया बा। हाँ, अब अलग होई के रहा। ठीक बा। चला। भैया, हाँ। मेहरारू कौन काम बा यार? चला दादा, सपने सब बतिया ली। और का? ना, अब मेहरारू झौ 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 करिहैं। कौन बैठा दादा? दादा। का हो, के साथ दोनों जने आया है? अरे दादा, तोहरे लगा आए ना कि जौन बैठी बात करे के बा तुमसे। का बा बतावा? दादा हो, अब जैसे हमरे सबका एक मन न चले, हमरे सबका कैसा है? एक मन न चले? नहीं। तो दोनों जने अलग हो जावा? दोनों जने अलग हो जाए। अरे तो यार, जब दोनों जने अलग हो जावा, तो हम कहाँ जावा? कहो, एक काम करा, दादा के ताए पारी बांध। हाँ, पारी बांध दे। हाँ, एक दिन तोहार मेहरारू खवाए, एक दिन हमार मेहरारू खवाए। हाँ दादा। ठीक बा दादा? एक दिन ऊ सेवा करे, एक दिन ऊ सेवा करे। तब ठीक है बा भैया, जब तोहरे दोनों जने ऐसे सोच ले है, तो खाए के हमें मिले के चाही। हाँ। बस दादा, बस। खेत हो तब तो बांट लिया। हाँ, ठीक बा दादा, ठीक बा। ठीक बा दादा। जात ही। जा, जा, जा। चला, काम होई। हाँ, काम होई, चल। ये बौरान है तो जा, अब का कहबे के। चली देखी, बड़की बनाई होए और खाई, बहुत तेज भूख लाग बा। अरे बड़की है रे। हाँ बाबा। अरे भूख बहुत तेज हमरे लाग बा, एक काम कर, खाना निकाल के लाओ जल्दी। अरे बाबा, हम तो भुलाइ गए, और दुइये मनई संती खाना बना रहे ना, सब खाए रहे। और जल्दी से एक काम करते, छोटकी खिया चला जाते, वहीं खाए लेते। अब बतावा, पारी तोहार रही और छोटकी तब कहाँ बनाए होए, वही खिया कहाँ मिले? अब काव करी, भुलाइ गए ना। अब बाबा चला जाते जल्दी, अब जौन बाटे बनाए होई। तब गजब परेशानी बा, अब का जनी ओकरे बनाबा कि नाय बनाबा। ये तो खाए लिही दोनों जनी मिलके नपोल लिही। अरे राम हो, बड़ी परेशानी बा। यही बनवे खवावे के मारा तो हम अलगे भयन। अरे बुढ़ऊ, तुमका झुरुआए लियब। अरे निमहुर गाड़ू जौन अत्ती करे है हमरे साथे कि हम ही जानत हई। खवाउब नाय कुल करब। चली देखी, अब कैसे उससे कहबे करी कि हमें लाओ खनवा दे। और आखिर पारी वनके रही, कोई बनाए ना रही। अब भूख बहुत लाग बा, हो सकत बचा खुचा कुछ होए तो देबे करे। लावा बलाई तो। ए छोटकी, छोटकी है रे। का हुए बाबा? का हो? अरे बहुत तेज भूख लाग बा। अरे तो भूख लागत बा तो हमरे लगा कहाँ चला आया तू? अरे उनके खनवा बनाए रहे, कुल खाए ले धरे हो तो तनी खाओ तू हमका भाई। अरे तो बाबा हमरे न कहाँ बा, हमरो सब तो खाए पी के सोवे के तैयारी करत रहे हैं। तब कुछ ना है बा? कुछ ना है बा बाबा। अरे राम हो, तब तो आज हमें भूखे मरे पड़े। अब कहाँ जाबे करी, कहाँ खाना पीना मिले? अब बतावा, दुइ जनी पारी बांध लिहिन, ई हमार नरक बा। अब हम काव करी? अब कई दिमाग हमार काम करत बा। अब हम चलत हई जगह जमीन जायदाद कुल दइ दिया अनाथालय मा। अब भोगन सारे, एनहु सब वीडियो बनावे और ओनहु गाना सुने। अब यह एक चारा बा, कोनो चारा नाय बा, बतावा भैया। अब यह मेर से थोड़े चले, कतई न चले। अब बुढ़वा देखाए, कुछ तो देखौबे करे, तब अइहैं ये सब हमरे गोड़े गिरिहैं। चलिए, आज इनके सबका हम बताई तबे जाई। ए जकुया! का दादा? यहाँ आओ। ये सो भारू कह दे है यार। अरे का भारू कह दे है? और जब हमें खनवा ना मिलत बा त का करी? हम जात ही जौन बा, देखा दस्तावेज ले। जात ही अनाथालय में, और वहाँ अपन जगह जमीन सब वहीं लिख दिया और दे दिया दान। अरे और वहीं रहब, वहीं खाब। अरे दादा, ऐसा ना करा ना, इसमें सब अरे हमें ना खवाए राजू, और का करब? जात ही तो सब जा, अरे दादा, सोवा। रुक जा। हे, दादा। हे, तू दादा को रोका, हम जात ही दीदी बला के लेके आवत ही। हाँ। अरे हे दादा, रुक जा, हे। अब ना रुकब। हे दादा। अरे दीदी, अरे दीदी, कहाँ हो? का बा बहिनी? अरे दीदी, जल्दी चला ना, तब बुढ़वा अनर्थ कर दे दीदी। अरे वो का हो? अरे दीदी, घर क कुल जमीनिया जायदादवा अनाथ आश्रम दान करे जात बा। अरे चला, चला, चला दीदी, जल्दी चला। गड़बड़ हो जाए। इनके सब का हम सेंखी निकाल लिए अब। अरे बहिनी, वनहु तो गांजा, गांजा। दादा रुक जा। बड़का भैया का नहीं कहाँ गई, ना कि आई। अरे वो गांजा पी ना था, गांजा। ए दादा रुक जा, ए दादा। अरे दादा, दादा रुक जा, दादा। का हुआ है? अरे, दादा रुक जा। अरे बाबा जाना, जाना तो सब तो हर अरे काहे न जाई, बतावा, जौन बा काल हम वैसे, जौन बा भूखे हम सोवा है, हमें का पूछइए ना बा हो, इतनी हमरे जायदाद रहते हुए हम खाना ना पाई। अरे नहीं दादा। अरे यस ना कहा, यस ना, हमरे सोन सेवा पाती करब। दादा, सेवा पाती हमरे सोन करब, अब भूलम गलती ना करब दादा। वो छोड़ब ना दादा। अच्छा चला ठीक बा, जब तोरे सब राजी होइ गए हैं, तो लौट चल भाई। ना हम लौटे वाला नहीं। नहीं, चलो दादा, हमरे सोन सेवा पाती करब तोहार, चलो। चलो दादा, जमीनिया जायदाद ना नाम करा।